गजब धोखा दई गई है रे बिजुलिया, गजब धोखा दई गई है रे बिजुलिया। जियब मुश्किल कई गई है रे बिजुलिया, जियब मुश्किल कई गई है रे बिजुलिया। गजब धोखा दई गई है रे बिजुलिया। ऐ का बताई बड़की जीजी, काल सबेरे से लाइट कटी बा, अबे तक नहीं आई, का जनी काहे के। बड़ा गुस्सा लागत बा, है का करबे करी। यही बिजुली के चलते बड़की जीजी, काल हम रसेदार नाई बनाई पाए रहे, वैसे पत्ता गोभी के रच के भुजिया बनाई दिहे, वही कैसे सब खाएन बहिनी सुखई मुखई। अब यह टाइम हम बूढ़ा कहत हन कि हम भुजिया भुजिया खाबे न करब, बनावे के होई तो वही रसेदार बनावा, बढ़िया मसालेदार चटाकेदार। ऐ जरे जाए बिजली अउतई नाई बा, अब मसाला कहाँ पीसी? और जौन हमार बुढ़िया बा है, ओकर त अलगे नक्शा रहत भतार काटी के, है नहीं त। हम इहे सोचे कि का जने हमरे यहाँ लइटिया कटी बाटे, यही के मारी ललका जिज्जी के यहाँ आए, तवन ललका जिज्जी के यहाँ कटा बाटे। अब बड़ी समस्या होइ गई बड़की जिज्जी, हम मसाला कहाँ पीसी बिने बिजली के? ऐ तोहरे सब के यहाँ नाई बहिनी, हमरो यहाँ बिजुलिया नाई बाटे। सबेरवा हम 5 बजवा सोई रहे, सोचे चली उठ के बनाई लेई, तवन 6 बजे कट गवा। सोचत है अब आवे, अब आवे, अब आवे, का करे आवे बहिनी। तो ऐसे हम उजिया भुजिया बनाई के दे दिया झिनकुआ के पप्पा खाए होए के, टिफिन सिफिन लेके गए ना अपन ड्यूटी। ऐ काले कटी बा बहिनी, अबे तक नाई आई भतार काटी, अब का करबे करी। एक त बहिनी खनवा बनाए के बदवा हम सोचे रची दूध धई देई, गरम होई जाए, तवन फूका पराई जाए, गैसियो खत्म होई गवा। अहि रे मोरे मैया, ऐ जा बड़की जिज्जी, बड़ा गजब होई गया तोहरे साथे। त करबई का करी बहिनी, वे मूड़े हाथ धई के बैठे, कहे, "ला, अब नाई तब हुआ।" अरे त बड़की जिज्जी, बड़े जने के लगा फोन कई दे होतू, आए होतन गैसिया भराई ले आए होतन। अरे ललका बहिनी, एकदम सोचे तब कि आज इनको पप्पा के लगवा फोनवा लगाई, और जैसे मोबाइलवा उठावत है, तो देखत है स्विच ऑफ पड़ा बा है। ला ह लल्ला, इ त गजब भवा बड़की जिज्जी। ऐ का करी बहिनी, इ बिजली के चलते हमार एकदम दिमाग खराब होई गई बा है। और इ गैसिया न जानी कितना भतार काटी महंगी होई गई बा। हाँ? 1200 रुपया जुहवावा बहिनी, तब इनके भतार काटो के लेके आवा। अब कहाँ मिले 1200 रुपया हर महीना? ऐ का कहत हो बड़की जिज्जी, एकरे चलते एकदम दिमाग खराब होई गवा बाटे। 400-500 रुपया जुहवावा जुहवावा त एकदम हालत खराब होई जात है। और 1200 रुपया मिलत है गैस, बतावा के खरीद पाए, कैसे का होए? अरे चटकीला बहिनी, केउ न भरवाई पाए हो, केउ न भरवाई पाए। मुना हमरे चिंकिया के पापा वे भरवाए रहन, अबे तक चलत बा है। देखा जबे तक चलत बा तबे तक, नाही तो चूल्हा फूके के बटबे किहा। हमरे तो सबसे बड़ी दिक्कत मोबाइलिए के बा है, ना अपने कलुआ के पापा से बतियाई पावत है, ना अपने भैया से बतियाई पावत है, ना अपने नैहरे अपने माई से बतियाई पावत है। बिजली भतार काटी का कट गई, हमार तो कुल कमवे ठप होइए। हाँ? अरे हे ललका हे, हम तो सुनत है 3 दिन ले ना आए बिजुलिया, 3 दिन। आय? ऐ का कहू चटकीला बहिनी, अबे 3 दिन तक लाइन नहीं आई? ऐ हाँ बड़की जिज्जी, हमरे हगनवा के मम्मा फोन के रहन, बतावत रहन बहिन, अबे 3 दिन तक लाइन नहीं आए। तो हम पूछे काहे भैया, तो कहे हड़ताल चलत बा, हड़ताल। हड़ताल? ई हड़ताल का होत है बहिनी? ऐ जा बड़की जिज्जी, तू हड़ताल नहीं जानतू? ऐ जा भतार काटो, जानत रही होत का तोसे पूछित? अरे बड़की जिज्जी, उहे बिजली विभाग में जौन प्राइवेट कर्मचारी हैं, उन्हने कुल सैलरी बढ़ावे बिना हड़ताल करे हैं। काम धंधा छोड़ के बैठा हुई कतौ आपन मांग पूरी करे बिना सरकार से, त उही कहत हन हड़ताल। अच्छा, अब समझे, धरना देहे बहन सब जन, धरना। हाँ जिज्जी, उहे। इ त गजब भवा बहिनी, अब का होए? अरे हे ललका हे, हम तो सुनत है 3 दिन ले ना आए बिजुलिया, 3 दिन। मोबाइलवा कैसे चार्ज होई है हो, बिजली नहीं आई है। बनवारी काका टीवी कैसे देखे के मिली है हो, बिजली नहीं आई है। ज्योति कार्टून चैनल कैसे देखे के मिली हो, बिजली नहीं आई है। जो हम जनती हड़ताल होई जई है, जो हम जनती हड़ताल होई जई है, 3 दिन तक बिजुली नहीं आई है, 3 दिन तक बिजुली नहीं आई है। कौनो न कौनो उपाय लगौती हो, रिपोर्ट लिखवौती। कौनो न कौनो उपाय लगौती हो, रिपोर्ट लिखवौती। थाना के दरोगा के बोलौती हो, बिजुली नहीं आई है। थाना के दरोगा के बोलौती हो, बिजुली नहीं आई है। अरे बड़की जीजी, पुलिस दरोगा बोलाए से कौनो फायदा नाई ना। एमा पुलिस दरोगा का करी? इ त बिजुली विभाग वाले हड़ताल करे हैं। बिजुली विभाग वाले करे हैं? त और का ना बड़की जिज्जी, बिजली विभाग वाले त करे बाड़ेन हड़ताल। आग लागै जाए इनके, हैजा माई पकड़े, का करे बिजुलिया काट देहे हैं। हाँ? अरे बड़की जिज्जी, अगर थाना में रिपोर्ट लिखवाए से बिजली आवत ना, तो सबसे पहले हम ही गई होत रिपोर्ट लिखवावे। ऐ जानू बड़की जिज्जी, यही बिजली के चलते हम काली से नहाए नाई बाटी। न बिजली आवत बा, न मोटर चलत बा, न पानी मिलत बा, त नहाई कैसे? हाँ? सही कहत हो बहिनी, बिना बिजली के बहुत परेशानी होत बाटे, इहे जान ले। कहे पतियाबू ना है डाल दे मुँहे में। हाँ? राम दे बहिनी, कल रतिया हम सोई नाई पाए। देखत हो, यह जुनिया हमके नींद आवत, जम्हाई आवत बाटे। ए, कुछ कहा मत बड़की जिज्जी, इतना मच्छर लागत है हैजा काटे ना कि का बताई। इहे दशा त हमरो बा बहिनी, रतिया भर मच्छर एस नोचन, एस नोचन कि अबे तक भभाता देहिया। हाँ? अरे ललका बहिनी, हम तो मच्छरदानी लगाए रहे, मुना का जानी कहाँ से फटा रहा और मार मच्छर भरी उठेन उही मच्छरदानिये में। हमार तो मना एस कहत बा ना कि बिजली विभाग वाले के एस गरियाई, एस गरियाई कि पूछा मत। एकरे देख नहीं, लइटिया वही सब काटे हैं, जौन अपने घर आवत हैं बिजुलिया के बिलवा नहीं। अच्छा, अच्छा, एकर मतलब उन्हीं सब हड़तलवो के हैं। ते और कहना बड़की जिज्जी, उन्हीं सब के हैं। आवत जाए अदकी पारी हैजा काटू लोगे बिल मांगे। हाँ बड़की जिज्जी, पकड़ के हुई कोठरी में बंद कर दिया जाए। हाँ रे दखिनाही, बल भर कुटाई करा जाए, बल भर उनका सबे के। अरे बड़की जिज्जी, हमार बहिनिया फोन के रही बनारस वाली, कहे दीदी हमरे यहाँ काले सुबेरे से लाइन कटा बाटे, फूका परे जाए अबे तक नाई देहेस। ए तो बहिनी, गाँव देहात में तो नल ओल बा, पानी चलाई के ले ले, खेत कियारी में अपन चला जा सेवारे, वो कहाँ मनई जाए। अरे बहिनी, ओकरे गल्ली में लगा रहा जनरेटर, सब पैसा दे दे, टंकी में पानी भरवाएन, डब्बा बाल्टी में भरे हैं, पियत खात बाटेन, कैसे जियत बाहेन। इनके सबके हैजा माई पकड़े, बिजली देबे न करी, बिल मांगे पहुँच जाही। ए बतावा बहिनी, तोहे सबे, जब बिजली रहबे न करे तो बिल के थाक देबे? सही कहत हो बड़की जिज्जी, जब मनई बिल देत बाटे तो काहे बिजली काटे हैं, काहे बिजली काटे? हाँ तो चटकीला, यह दाएं संगठन बनाए रहत जा सब जनी, जैसे ही आवे बिजली की बिल मांगे वैसे पकड़ के रसरी में बांध दिया जाए। वही घामे में पेड़े में बन्हाए जाए, दिन भर वही झुराए घामे में, हगई मुते के तसवार हो जाए पानी पिए के, तब पता चले कि बिजली के महत्व का होत है, बिना बिजली का हाल बा हमार सबे के। अरे राम दे बहिनी, यह समय हमरे इतना जोर से भूख लाग बा कि का करबे करी, गैसियो नाई बा कि झटपट बनाई खाई ले, ऊपर पर आई जाए बिजलियो नाई आवत कि हीटर जलाई के बनाई ले। मोटका भतार काटो, बिजली नाई न ते खाने न बनाई ही। अरे बहिनी, ई बुढ़िया कहाँ से फाट परी? अरे अम्मा, एमा बड़की जिज्जी कवन गलती बा? अरे बिजुलिया रहते त हीटरवा पे न बनाई लेतिन खनवा। हाँ, काहे सन के यहाँ लकड़ी कंडा नाई बा, कुल जर गवा बा है, ई नाई कि चूल्ह बार के खाना पीना बनाई ले। त का करी, हमहू दुई दिन से नाई नहात है, पानी नाई न, न बिजली आवत, न मोटर चलत, न हम नहात है, पानी नाई में है। अरे भतार काटो, हम कब से जोहत है, हमार पतोहिया कहाँ गई? तवनी बैठ के ये रमझल्ला करत है। अरे थपुआ, तोहरे हाथे गोड़े में जांगर नाई बा कि नलका चलाई के कुआं से पानी काढ़ के नहाई धोई ले? अहि रे मोरे मैया, ये हमार बुढ़िया भतार काटी कहाँ से आई गई? भतार काटिन कुल मिली बिजली बिन बौराई गई हैं, बिजली बिना। झटपट जाए के चूल्ह बारे और खाई बनावा, मोटका ना नहीं ते। अब मोबाइलवा कहाँ धरे है रे मोटकी? लियाव दे हमें लगाई बनवारी काका टीवी, कॉमेडी हम देखी, उते खाना बनाव दे। ए कवन कॉमेडी देखबू हो बूढ़ा, त मोबाइलवा स्विच ऑफ बा। ए काहे मोबाइलवा स्विच ऑफ करे है रे मोटकी? हैं? काहे? अरे बूढ़ घोघना, जब बिजुलिये नाई आवत त कहाँ से चार्ज करी? चार्ज ना रहे त स्विच ऑफ ना रहे? ए जरे जाए, इनके भगवती माई पकड़े, का जानी काहे लाइटवा काट देहे हन। हाँ? जवन के त जवन के बहिनी, बुढ़ो परेशान बाहन बिजुली बिना।